डायरेक्टर याद है ना, अब की ना बताना पड़े तोरा बहिन के, चल। अरे यार, डायलॉग कौन बताए रहे, भुला गए। अबे यार, अरे डायरेक्टर साहब, कौन डायलॉग बताए रहे यार? अरे भूतनी के, इतनी देर से समझावत रही, यही डायलॉग है, तुम हमसे हम तुमसे। देख, देख, इसको याद करो, याद करो तो गांड में तो डाल दूंगा अभी। भाई, हम ना बने वीडियो में। कैसे, कैसे नहीं बनेगी? पहले पैसा देकर लाया हो, फ्री में नहीं लाया हो। सस्ता कैमरामैन लेके आवा, अपना सस्ती फिल्म बनावता। सस्ती फिल्म? 500 का चश्मा लगाता हूँ। गाड़ी हमका दिया था। अच्छा, डायलॉग, फिर से डायलॉग बताओ, फिर डायलॉग बताओ। चलो, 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 कैमरा बंद करो, चलो। अरे यार, सस्ता सस्ता कलाकार लेके आवा है। अरे भाई, देखा, एक बार समझाई थी क्या? अच्छा, हाँ, बताओ, बताओ। देखो, डायलॉग ही है, दूध मांगोगे तो खीर दूंगा, दूध मांगोगे तो खीर दूंगा, जान मांगोगे चीर दूंगा। हाँ। अरे, यही डायलॉग। बोल ले भाई। अरे यार, तो का बे, टाइम का गोली निकाले में जुटा रहा का? तो ठीक है, ठीक है, चला, चालू करो, चालू करो, आओ। चला, हाथ के लगाओ, जल्दी हाथ के मारो, चलो। अरे। कैमरा, एक्शन। तेरी। दूध मांगोगे तो खीर दूंगा, गांड मारोगे ला। चुप, चुप। ऐसे, यही, यही डायलॉग है, यही डायलॉग। साले को पता नहीं। सस्ता, सस्ता। साले को गांड वाले क्या हुआ? फिल्म बना के हाँ गांड मार। कहाँ, कहाँ, कहाँ? अरे झाटू कहीं का। जाता, जाता नहीं है साले। भाग, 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 भाग। अच्छा, ठीक है, कौन बात है, बनाओ भाई, बनाओ भाई। तो बनाओ भाई, बनाओ भाई, फिर से, फिर से डायलॉग बताओ लेकिन। अरे। डायलॉग गवा तेल लिए और तू गवा तेल लिए। तू जा, भाग, लोन ले, भाग, जा, भाग, भाग। ले, लेकर जा इसे अपने घर में। जा, चाय जा, बना कर पी लेना साले, सस्ता डायरेक्टर। भाग, हीरो बनने आता है। हीरो बनते हैं। अरे ठीक है डायरेक्टर साहब। हीरो, जल्दी जरा, तुम्हें लास्ट चांस है, सिखाऊंगा। जल्दी आके मेरे पैरों में गिरो, पैरों में गिरो। अरे डॉक्टर साहब, ये अबकी बता दिया, अभी पक्का मार पीट फाड़ के धर देबे, अबकी तू बस, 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 यही चाहिए, यही उम्मीद थी तुमसे। अभी तक अबकी बताओ, अबकी बताओ तुम। डाल रहे थे क्या? नहीं, अबकी बताओ तुम, अबकी कौन डायलॉग, अबकी बताओ तुम। डायलॉग बता रहा हूँ, रुको 2 मिनट, रुको। लिखना पड़ेगा, समझना पड़ता है। तुम जैसे बुद्धि बैल लिच्चड़ लोग ऐसे नहीं बन पाते हैं, हम ही लोग को बनाना पड़ता है तुम लोग को। ठीक है, कौन बात? नवा डायलॉग का डॉक्टर साहब बनता होता? हाँ, नवा डायलॉग है। डॉक्टर साहब, तनिक पकड़ लीजिए, खुजली होती है हाथ में। क्या है, तेरे हाथ में खुजली हो रही है? जा बबूल के पेड़ के पीछे जल्दी हाथ की लेकर आ, भाग, जा, भाग, भाग, जल्दी भाग, जल्दी आ, जल्दी आ। हाथ मत, तू मत पूछ, जा हाथ मार के जल्दी आ। ये लोग यार जानते नहीं, हाथ की करते करते आदत हो गई इन लोग की। का? हाथ? हाँ। हाथ का? हाथ यूं, यूं, यूं पकड़ो, यूं। ओ, ओ। ये क्या होता है यार? मत समझो, मत समझो, तुम लोग बर्बाद हो जाओगे, बर्बाद हो जाओगे। नहीं, हमका तो भाई हीरो बने का है। हाँ, हीरो बनाए कर, चाहे तुमको मुट्ठी बनाए, हीरो बनाए, चाहे जैसे बनाए, हीरो बनाए करेंगे तुमको। चलो, कैमरामैन, जल्दी करो। इतना बड़ा डायलॉग दे दे हैं भोसड़ी के, मैं कुछ पता नहीं होता है। अबकी एकदम हीरो बन जाए ना, डायरेक्टर गांड मार के धनिया बो देबे, हमका जान लिहा तू। एक बार हम गुंडा बन जाए ना, तो गांड में गोली पेल दी सब, घुस जा, छो, छो। लेकिन एक दिन बने दे दिया, पहले ये फिल्म अगर बन जाए ना, ना पैसा दिए ना, रगड़ दिए उनके हम। हाँ, महू। चलो, आओ, देखिए डायलॉग को बनाए हैं कि नहीं। याद है ना हीरो? हाँ, हाँ, साहब, याद है। याद है। अगर अबकी डायलॉग भूले तो गांड में छह गोलियां मारूंगा, छह छेद दिखाई देंगे, एक के बदले छह हो जाएगा। याद है। ठीक से बैठो, गधा जैसे पेल गए हो, बैठ गए हो, ठीक से बैठो। क्या हुआ? हमको पीछे घोड़े समझ रखे हो। पीछे से पीला निकल रहा है, कहाँ बे? पीला नहीं है, ठीक से बैठो ना, ढकेल दे। अरे नहीं, नहीं, आराम से बैठेंगे, हाँ। कोई दिक्कत नहीं, कोई दिक्कत नहीं, घोड़ी बनी रहो, थोड़ी देर की बात है। यार, घोड़ी तुम्हारे घर भी जाएगी तो बैठो। अरे घोड़ी नहीं जाता, घोड़ा जाता है। चलो, ओए, कैमरामैन फोकस करो, नहीं तभी ये मेरी घोड़ी नाराज हो जाएगी, तो मैं लेने के लिए भूल जाऊंगा आगे। अरे यार डायरेक्टर साहब, कौनो डायलॉग को बताओ तब तो बोली हम। हाँ, बस रुका, बताओ दे, बस 2 मिनट बाद। साले पूछे ना, इसन का गाड़ी में रुई बनाए के अगर भूले तो। झटिया डायरेक्टर है सारे। अरे सर, कुछ नहीं पावत यार। देखा था पीछे से छेद दिखा तो सर डायरेक्टर है। छेद दिखा हुआ? मैं छेद दिखा हुआ तो, ओए! कुछ नहीं काट डाला। आ जाओ, आ जाओ, जल्दी, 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 दिखाओ तो तुम्हें देता हूँ। हाँ, डायरेक्टर साहब बताओ डायलॉग। ये लो, इसका नाम है बसंती, इन कुत्तों के सामने मत खोलना। अच्छा, ठीक। हाँ, इसे याद रखना, वो भूले ना, रुई बना के डाल दूंगा अंदर। जाओ। अच्छा, ठीक है, ठीक है। हाँ, जाओ। यार, ये का लिखी भोसड़ी वाला, समझ में नहीं आवता है। समझ में नहीं आवता, का निकाली। डायरेक्टर साहब! हाँ! अरे, अरे, मेरी कुर्सी कहाँ चली गई वहाँ पर? क्या हुआ बे? अबे भोसड़ी डायरेक्टर बना तू। लग गई बे। अरे, उसको बाथरूम लगी तो उसने बताया नहीं, मैं नीचे गिर गया यार। अरे डायरेक्टर साहब, का लिखे, हमें कुछ समझ में नहीं आवता, खड़ा हुआ। अरे यार, तुम्हारे चक्कर में अच्छी खासी नींद आ रही थी यार। छेद हो गए बे, नीचे से गिरा तो। रुको, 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 मुझे सस्ता, सस्ता डायरेक्टर है, घटिया है। सस्ती पिक्चर बनावता। सस्ती पिक्चर ये? अरे सारे 2 करोड़ के पिक्चर डील भैया सलमान खान से, हटा, देख के बता दी। 2000 के मोबाइल, कैमरा लइके। 10 रुपया डायरेक्टर, ये आईफोन के चश्मा। के दूसरा मॉडल, ओके आईफोन के बेटवा है, तो कुछ पता नहीं। ठीक, कौनो बात नहीं। हाँ, चल, पकड़ा, पकड़ा, पकड़ा। Dialogue, dialogue, dialogue. Dialogue था, "बसंती इन कुत्तों के सामने खोल दे।" मतलब मत खोलना, ऐसा है ना? अच्छा। तो बसंती कहेगी, "नहीं कुत्ते, खोल दो।" खोल दो, खोल दो, खोल दो। पकड़ो, भागो। बार बार, अगर मैं आपकी जेल बताता, मेरी कुर्सी कहाँ चली गई यार? मुझे बैठने के लिए, मुझे सोना है यार, नींद आ रही है। कुर्सी! हमको सुनाई दे, कौन तुम्हारा लेना है। नहीं, नहीं, लेना वाना कुछ नहीं, चलो, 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 जाके आगे बच्चे हो तुम लोग, छोटे छोटे बच्चे हो। क्या है? बैठो, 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 चलो। डायलॉग, अबे यार, शिट, फिर डायलॉग भुलाए गए यार। कौन डायलॉग रहा? बसंती इन कुत्तों के सामने मत नाचना, मत नाचना। अरे यार, डायरेक्टर साहब, फिर चला सारे कैमरा मैन देखा यार, कैमरा वाला साला लड़खड़ाता है। लड़खड़ाता है। अरे लड़खड़ा, लड़खड़ा रहा है। भोसड़ी कैमरा हम पकड़ बार बार ऐसे खाए क्या हो रहा है? साला वहाँ पर अभी गया था ना, चल, हटा, हटा, जा वाला मुठ मार। नहीं, रहने दे, रहने दे, हाथ की मत ले, हाथ की मत ले, सो जाएगा अभी ये बंदा। अभी काम है, काम करा रहे हैं। अबे वहाँ एक्टर, हीरो तो पागल है यार, प्यास बिना मरत है, और तू सब झक झरना नहीं एकदम। चलो ठीक है, चलो, आगे सीन हो गया। आगे, आगे। चलो, चलो, अब डायरेक्टर साहब, हीरो तैयार है ना एकदम? तात्या, तुमको हम मार के अपनी माँ का बदला लेंगे। बदला लेगा, बदला। अरे मारो मत, मारो मत। अभी साले को मैंने तुरंत देखो, एक इसको लिख कर दिया, एक इसको कि बसंती इन कुत्तों के सामने मत बोलना। पर इसने क्या कहा? कातिया। कातिया, वक्त बदल दे, जज्बात बदल दे, कातिया, सब बदल दे। कातिया, भाग, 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 भाग। अरे गिरेबान पे हाथ डाला है यार, तुझसे मुझे कोई नहीं बचा सकता। ऐसे पकड़ के साहिल करे ले, ऐसे पकड़ के करे साहिल एक डंडवा ले रही है साहिल, मुड़िए लायक हमारे कमरे। ओ तेरी बहन की लग गई है, समझा? मतलब क्या इतना बनाओ। हम